झुमका झुलनिया दीहा दीहा करधनिया, वही नगीनिया के ना। दिलवा दीहा जन ए राजा सवतिनिया के ना। दिलवा दीहा जन ए राजा सावत। हे दुलहिन। का अम्मा? ड्रिल बनाई हो? हाँ। तो ठीक है। चलत हई आलू खनई। ठीक। हाँ, जल्दी आवा, बीने के बा। ठीक बा अम्मा। जल्दी आऊ, चलत हई। आय हो राम, अब का करी? इतना पैसा लगा के फेशियल कराए के, अब फेयर लवली क्रीम लगा लगा गोर भयल हई। आ बुढ़िया कहत बा आलू खने के। हमसे त ना होई भाई, कौनो जुगाड़ लगावे के होई। यहाँ से न जाब ना, ती मरिहन जे झौसाई जाइब। एक ले हे चैत का घाम होत बा, मारब शरीर झौसाई जाई। कौनो जुगाड़ लगाई जरूर। हेलो। हाँ बिटिया, बड़े सबेरे फोन कइ दुहू। हे माई, आज से ना हमरे आलू खोदाई। तब का करी, एक आध बोरिया हमरे किहाँ भेजवाइबू का? बाक माई, बोरिया वाली बात छोड़, इतना कस के घाम होत बा, आ हमार बूढ़ा कहत हिन आलू खोदवावे के। हाँ, तब का करी हम, का कहै चाहत है? अरे माई, इतना हम गोर हो गली क्रीम लगा लगा के, अगर हम इतना घामे में जाब, तन्नी भर में हम झौसाई जाब एकदम। तब का करी हम, बतइबे कुछ? हे माई, कौनो बहाना लगाऊ तू, तो हमरे बूढ़ा से बतियाई ले तू, हम चली आई। अच्छा, मतलब हम तोहे अपने किहाँ मंगाए ले क्या? हाँ माई, हाँ, तब समझी इहे तो। साफ साफ ना कह पावत है कि हम अवइया है नहीं है रे। हे माई, अब तू ना मंगइबू तो कैसे हम आइब? इतना हम गोरायल है सरवा, एकदम जर जाब हम घामे में। अरे हम मंगावे बिना तैयार है, बुढ़िया कहाँ बा, रची बात कराओ। हे माई। हाँ बिटिया, बोला। हम अब फोनवा से बतिवाइब अपने ना, त हमार बुढ़िया सनक जाई, समझ जाई कि हमही कली है तोके कहे बदे। अरे तोरे बुढ़िया के लगे मोबाइल बा ना? हाँ, तो उनकर नंबरवा तोहरे मोबाइलिया में बा, उनसे कहे के बतिवाइला, बतियाइला। अच्छा ठीक बा, चलत है, अब्बे हम लगवाइत कौनो लड़कियन से। हाँ माई, लगा के मंगाए ले तू, नहीं तो हम एकदम झौसा जब चिन्हबो ना करबू कि हमरा लड़की बा कि दूसरे के लड़की बा। चल ठीक बा, हम मंगाए लेत है, टेंशन जिन ले, रख। ठीक बा, रखत है। बतावे, तनी आलू हम खन्ना है, भाई पतोहिया आई ना है, पता ना का करे लग। अरे बाप रे बाप, फोनो आई लगे कर। हेलो। हाँ समधिन, प्रणाम। हाँ प्रणाम बहिनी, प्रणाम। और बतावा, कैसे बाटू? और समधिन, कुल कुशल मंगल, जौन बीते जात ठीक है ब्या। हम कहत रहे, हाँ, हाँ। हमरे गोड़वा में बन्ने बतास धइले है, बा डोल टहर नाय पावत है रच्चौ। तनिका उहे माला कावै देतू। अच्छा बहिनी, अच्छा, सुनत हई तोहार दुखा बहिनी, कौनो बात नाई बे। इहे बा हमार आलू खनात, चार दिन खनाए ले देतू समधिन, तोहसे इहे बिनती हम करब। खन ओन लेही त हम भेज देब, जइही तोहे देख ताक लेही, और का करबै करी। अरे उनके देखे ताके से हम ठिकाई जाब, तनिका अउतिन हमें जाड़ा पाला में सम्हार देतिन। आलू खनू हा फगुनाटे में आवै दे। अरे बहिनी, पियाज लगावै के बा, बहुत अर्जेंटी बा, जेतना हम कही ओतना सुना, ज्यादा जिन सुना बहिनी। चला रखा, हम एसे ज्यादा ना बतियाई पाई। हेलो, हेलो समधिन। हाँ समधिन, बोला। अरे समधिन, आवै दे। अरे समधिन, तोहसे इतना ही कहा, तो आपन दवाइया दरपनवा करा, तोहे आराम होइ जाए। अलुआ खन लेही तो हम भेजवाई देब, जइही तोहे देख ताक लेही। अरे समधिन, हम्मे आवै दे, बहुत अकाज बा। अलुइया, अलुइया तोहार कहाँ हमार जान निकरत, कहाँ तोहरे अलुइया, अलुइया परी बा। दवाइया करा, आराम होइ जाए ना, ये जइही तोहे थोड़ा दे, इनके गैस आराम होइ जाए। अरे तोहरे बेटवा, तोहरे बिटिया, तोहरे मनसेधू, अब हम तो अकेले ही है, आवे नाय दे, तू कैसे नहीं आवत हऊ सटर सटर? नाही, नाही समधिन, नहीं आवत नाही है, जानत हूँ काम के घात हउ गई, चार दिन होइ जात बा, हम भेजवाई देब। अरे जाई। समधिन चुप रहा, हम जाने होई त ऐसन सास हमरे बिटिया के मिले, बिना सास के केहे होई। अरे बहिनी, ज्यादा जिन बतियावा, वैसे ज्यादा हम न बतियाई, चला रखा। दवाई दर्पण चलत है, तो इन्हें कहीं सोझे दवाई दर्पण करी, माला जाही तब ये ठीक ही। बतास त केकरे नाय धरत, बतास त हमरउ धरे, हमहू ना खुसुक डोल पावत हई, त का करी? अरे, अरे, का दुलहिन, कहाँ? हे अम्मा, जात ही हम नैहरे। कैसन? हे अम्मा, हमरे माई के ना बतास होइ गइल बा, जाए दा नैहरे हमरे। तोहरे माई से हमसे बात भई है, नैहरे जाए के नाय बा बाई। तो तोहे तो बतैले होई माई ने कि काहे बदे हम जात हई। हाँ, बताइन माई तोहार, कहिन है हमरे बतास भा बा, हम सुने है, कहे बहिनी दवाई दर्पण करा, आराम होइ जाए, हमार अलुआ खनाई जाए, चार दिन में तो माला जाई, तोहे देख यही। तो का तू अकतान हऊ, चला घरे में। नाही अम्मा, हमार माई के ढेर उभरल बा, एकदम डोल ओल ना पावत बा, घुसुक घुसुक के पानी लेत बा। अरे बहिनी, हमरो तो दुख तकलीफ भा, एतना काम फैला बा, तोहे इही बिना रोकत हई, हमार कमवा होइ जाए, तो जाऊ माई के देख ताक आऊ। का तू डॉक्टर हऊ का, बिना तोहरे न ठिकइहीं? धीरे धीरे तू खन नावा, हमें जाए दा, हम जाबे करब। नाही रनिया, चल अपने घरे में, काम धंधा फैला बाटे है, होई दे तब जाऊ। तोहे पहुँचवाए दे, बल्कि जहीं देखाई लियहीं। अरे देखे के जरूरत ना बा, जाए के तनकी सेवा पानी ओकर करे के बा। घुसुक घुसुक पौते ही ना है, इतना गोड़ दुनो तान लेले बा बतास। अरे बहिनी, केकरे नाय बतास धरे बा। दुलहिन, आलू ले घरे में जा, ज्यादा बकवास जिन करा, हमरो तबीयत ना ठीक बा। हमरो हम आलू आलू कुछ ना लेके जाब, जानू कि ना? जब तोहरे बतास होई तब समझ में आई। अरे रनिया, हमरे काम पे काम, हम ना जाब। हमरे बतास त भवा, इब देखत हऊ, हम खुदई ना डोल हिल पावत हई। हमार दुख ना सुनतीन, पतोही है ना, माई बिना केतना प्यास कई रही हैं, हम चली जाई, चली जाई, माई के देखई, हमें बिना ना झंखत हईन। अरे राम हो राम। अब 3-4 दिन कामे पे न जाब, पहिले पूरा आलू गोड़ के, खन के, ओके घरे में धइ लेब, तब अब कामे पे जाब, आज से काम बंद। हे, रोका, रोका। का? कहाँ जात हुआ? घरे? ए भाई, तू अइसन पूछत है जैसे हम विदेश जात है। घरे आए तो घरे जाब, और कहाँ जाब? हाँ, तो बाजार से आवत हुआ ना, तो हाँ। कपड़ा उपड़ा मत उतारा। हाँ। यही लगे हमें चला, मेरे नैहरे छोड़ दा। पगलाइ गए है का रे? कौ पगलाइ गइल है? हमरे माई के बतास भइल बा, बहुत परेशान बा उ। बतास बा, बतास के दवाई होए ना, तो का पगलान है? अरे बतास के दवाई हो, सेवा तो करे बदे कोई चाही। देखत ना आऊ, खेते में आलू परी बा, कुल बीने बीने छुटी बा, कुल खनी बा। छोड़ के आवा तू अपने माई के लेके खना। दिमाग ज्यादा जिन गड़बड़ावा। 4 दिन बाद आलू खुदाई जाए, तब ओकरे बाद जाऊ। 4 दिन के बाद सेवा करके हम आ जाई, तब आलू खुदाया तब? नहीं तो लिया चला, हमें पहुँचावा। ज्यादा हमसे जिन बहसबाजी करा करा, कही तो जितने में हऊ उतने में रहा करा। नदी बाड़ू माई के लेके दौड़ा तू। हमें कही था नैहरे ले जाबे तो ना ले आ जाबा। उधर आलू लेके खनिया अपने माई के। हाँ, तो माई जैसे कहे वैसे कहे, माई अच्छे से पूरा घर लेके चलत बा। तोरी नहीं ना हो जो अपने बारे में खाली सोचे, तो अपने माई के बारे में खाली सोचत हू, हमार माई ठीक रहे। का अपने बारे में सोची थे? माई हमार बीमार बा त ना जेब का? तोहार माई चिल्लाई तो तू ना अपने माई के बारे में सोचबा? हमरे माई के बतास ना पकड़े बा। तो तोहर माई तो बहुत हिल डोल लेती, हमर माई हुआँ घुसकुरिया मारत ह। घुसकुरिया मारत हौ। दवाई चलत बा कि ना चलत? दवाई चलत ह, बस हम जवन कहते ना जाए के बा तो ना जाए के बा, 4 दिन बाद हम अपने गाड़ी से ले चले पहुंचाई, फोर व्हीलर छोड़ दे। हम 4 दिन के ना देखब, जाने कि हमें आजे जाए के बा। आज ना जाए दे। आजे हम जाए। ना जाबे। काहे ना जाबे? कैसे जाबे रे? जाइब। कैसे जाबे बता? बिगाड़ू। हाँ? इतना दिन से गयल हुआ रथे पे बैठ के, तू ना देखो का हम ना चंदौली देखल है? कैसे जाबे, हाँ? हम जाबे। कैसे जाबे? जाबे। गोड़े हाथे से जाबे। चल देखी कैसे जात है, चल देखी, चल देख कैसे जात है, देख। नदी गाड़ू, तेज से बोलत हो तो सोचत हो हम डेराइ जाब? काहे ना डेराबे, हमरे अंडर में डेराब हो। वहाँ हमार माई डोल हिल ना पावत है, हम तोके डेरा के अपन माई से ना मिले जाई? चल घर में चल। हम ना जाब। चल घर में चल। हम जात है यही लागे, समझा? अपन लेके रहा, अपन जाके आलू खोदा, आ चाहे खेत मोर जिन खराब कर, चल घर में चल। हम ना जाब, जात है देखला। जैसे जात है वैसे आए। हाँ, हाँ, जा, आइब। आने तो के कहू जाए न। मत आइहा, हम आ जाइब। वाह रे बाबू वाह, तो मनमानी होइ गई हो एकदम। बतावा, नैहरे के मूड बन गए तो निकल गए। बतावा, अपन काम धंधा ही ना देखत भो, माई के सम्हारे जात। बतावा एकरे भौजाई ना हइन। का करी भगवान, हार गए से हम। बेटा, बउआ नाई आए, कहे में जात है कामे पे छुट्टी ले लेबै, माई आई आलू खनब, उहौ नाई आए, बतावा। का रे हे माई। का भैया, आई गया? काहे उ जबरदस्ती के नैहरवा गए रे? का तमस पूछे, कही तैं? नाही, बेटवा हमसे कहत रही, हम कहे, "बेटवा रुक जा, पतोहू रुक जा, 4 दिन अलुआ उलुआ खन ले तबई जा।" लेकिन जबरदस्ती, जबरदस्ती अब तोहसे परमिशन लेहेस, हमसे नाय। कहीं नखरा उखरा कइके ना गए का? नहीं, नहीं, ऐसन कौनो बात नहीं, ओकर माई बेराम बा। तोहई तो मने बढ़ाई ना हो, माई बेराम बा, माई बेराम बा। डांट ना सकतू 1 मिनट? मना वाली बात नाई बे, ओकर my phone कइ देस, ओकर मना गा बिगड़। कहे माई ओइ लड़की से बियाह जिन कर, हमें ना ओकर चाल चलन सही करत, तब तो बेटवा, गोर का बेटवा, जौने घरे में रहे एकदम चमके, उजियार हो जाए। ले उजियार करा। का करी? तोहू सुपर होत, हमहू सुपर होत। ऊपर वाली बियाह खाली तोहरे नाते हमार भा। तो बतिया सही कहत है, लेकिन अब महतारी है, उबियान रही, जाए दे, जाए दे, अपन महतारी दे। तोहरे ऊपर हमरे कोप आज लाग है। देख जब हमसे कहेस कि माई से पूछे। तो देख ताक के आई जाए ना। ना, हम ई कुल ना चाहे, चल भैया भेज। चल। चाहे ही लगे तुरंत लिया आवे। चल तुरंत भेज। हाँ। चल। तुरंत भेज, भाई माने बढ़ाए दिन, अब कहते हैं तुरंत भेज। का करबा? गई बाटे, भेंट घाट कई ले आई जाए। अरे वाह, यहाँ घात चलत भो, सब आपन खेते में का का करत बा, बताओ, सबके पियाज लग जाए बिहान, हैं? हमरे सरवा ऐसे लागत अलुए लेके परा रहब हमने। हमार अलुआ ना, इतना काम होई गे, इतना काम होई गे बाटे, ये केउ पहुँचत ना, अब खाना का करी? बोले लायक ना रहि गया हो तू। जब पैसा माँगे, "बेटवा दे ना, ए बेटवा दे ना, 20 रुपया का जरूरत बा, दे ना।" मन तो बढ़ाई ना हो, जौन जौन माँगे गए तवन तवन देवाए गऊ। अब ना करे। चल, ई लागे भेज, चल, उठ, चल। उठ, आलू बाद में खनाए, पहले हम फैसला लेब। चल, अच्छा, आओ, चल। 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 गोड़ हाथ धोए ले तनी। खाए ओए ले चली एकरे। ए! का भैया? गोड़ हाथ धोए के रहे दे। हाँ, का भा? कुछ जिन कर। का भा भैया? गई नहीं तोहरे। भभियो तोर भाग के गई बा। भौजी कहाँ गई? हाँ, भाग के गई नइहरे। हाँ। देखत है घात चलत है, देखत है आलू बीनत रही माई। हाँ, सही कहत है राजू, आलू खना तो आलू बीने के चाहत रहा ने। हाँ, भाग के गई नइहरे। हाँ। जैसे है यही पोजीशन में तो तुरंत चला जाओ। नहाए वहाए ले। नहाए वहाए के बात जिन कर, ताकि ओके पता चले कि हमार देवर जैसे रहा वैसे ही आई बा। चला ठीक बा, हम लगे जाते हैं। तुरंत जो, तुरंत लियाई के आओ, तब उन्हें पता चले कि हम घात में भाग के आई है, हमरे भागे के मतलब का होत है। 100-50 ओके दे तेल गाड़ी के। चल ठीक है, चल दे दे। चली भैया, जवन हो भौजी के ले आई, भैया कब से कहत रहे। माई रे! हाँ भैया। जल्दी आओ। हाँ, आई। जल्दी आओ, पैसा दे फट से, जाई। ले, पैसा ले, मिठाई ले जाए। जाए के उनके माई के देख ले, तुरंत कह दे कि मावा जाए दा, हमार काम काज होत बा। चल ठीक बाटे, हम तुरंत जाते, कैसे कि कैसे ना आवे देती, अगर मनो करही ना आवे देब, तब जबरदस्ती लेके आइब हम। हाँ, हाँ। जात तुरंत जा, कैसे ना आई ही। ठीक बा, जात है। वही हाथे गोड़े गई, वही हाथे गोड़े आई, तबे उघाले रही। हे माई, हे माई, माई। बोल, का बात हौ रे? देखा थी हमरे पीछे पीछे हमार देवरवा चला आयल हमें आने। देवरवा इहाँ तक आ गया नहीं? हाँ, ऊपर से हम बहाना कइके आ रहे कि तोरे बतास उभरल ह। चल बिटिया, तई टेंशन जिन ले, हम चलत है कौनो दिमाग लगाए के रोकब ना, हम बात बनाई लेब। तू महतारी के रहते इतना टेंशन लेत हो, जब तक हम है तब तक चिंता जिन करा, खाली नहा खा बॉडी बनवा। हाँ माई, देखा तो आ गए नहीं, हाँ, नदी गाड़ू आने हमें। अरे ऐसे ना के है के देवर लक्ष्मण भगवान के रूप है। वही होत, जैसे खेतवा में रहना ना, वही हाथे गोड़े चलाए हमें लेवे खातिर। सेंटवा पैंटवा निक के ना पहिने हैं। अरे लड़के हाँ जात है, एक दाईं दू दाईं आई जात है, ओकरे बाद कुल खराब हो जात है। बैठा है, सोचत हैं कि पानी भौजी लेके आई, पानी ना उनके हम मलपोवा लेके अच्छा, हम जाते हाल चाल पूछब। कहाँ बैठा बा? उहे बैठा बा। हाँ, यही से हम आपन दिमाग लगाए देई, ताकि ओकर विश्वास होइ जाए कि ओकर महतारी बेराम बा, नाहीं पोज न बन पाए। ई तो छोटका देवरवा ओकर है, मोटका हो, खाए पी बना बा। बिटिया हमार पोई पोई देत है, एनहन चफक के खात है, हमार बिटिया वहीं खराब होइ जात है। अरे चली आए। आय, पता न कवन दवाई डॉक्टर देत हन। आय, आय, अरे राम हो, अरे भगवान, या ठिकवाई देता, या तो ले लेता हमें। आय। कहो भौजी, कब से गए पानी आने, अबे लेके आए ना। कहो, ये बूढ़ा कैसन इतना लस्त है, कैसन एकदम निहुर निहुर चलत है, लागत बहुत हालत खराब हो का बूढ़ा के? आय, आय, आय। माता जी, आय। बहुत दिक्कत बा का? अरे बच्चा, तू बैठे रहा, बैठे रहा, हम ठीक है। बैठा, बैठा। बैठा, बैठा। और बतावा? और ठीक बा भैया, जौन बीता जाए कुल निकल बा। इहे देखा था, गोड़े बहुत परेशान है, ठेहुनी उठे बैठे नाय देत बाटे, जमन फटान फाटत न, भगवान से दिन रात प्रार्थना करत है, या त हमें निकाय के दे, या त हमार शुद्ध है ते रही फनवाए दे। माता जी, दुख तकलीफ तो भवे बाटे, जौन है परेशानी हम समझत ही तोहार, बतास उतास पकड़े बाटे, धीरे धीरे दवाई सवाई खाबू, आराम मिल जाए। अरे भैया, तोहार माई ये बात बतावत ही, नहीं जेकरे दुख परे तो दवाई खाबे करे। अगर हमार बिटिया चली जाए न, तो कैसे हम जियब? एक लोटा पानी हमें के दे? सबेरे में एक कप चाय दे देत है, राची शरीर में फोरता ही आई जात है। माता जी, तोहार दुख तकलीफ देख के ना हमें बहुत तरस आई है। तू सही कहत हऊ, हम अपने भौजी का हम न लियाई जाब, अगर हम लियाई के चला जाब तो तोहार बतावा दवा दारू के देखे तोहार, के तोहार दवा। ये तो भैया हम तोहरे माई से कहे रहे कि हम बहुत तकलीफन में है, लेकिन तब हमार मजबूरी नाय समझत हैं। नाहीं, नाहीं माता जी, हम बैठाई दिहिन तो हई आने। नाहीं माता जी, हम समझिए, आप बिल्कुल टेंशन न लें, एकदम आराम से रहें, आराम से अपने बिटिया सेवा करावें, गोड़ मिजवावें, दबवावें, बतासे की दवाई बराबर खाएं, आराम से अच्छे से रहें। तेल देहे हैं, तीनों टाइम मलाई होत है। अच्छा। उहे मलत है। चला ठीक माता जी, मलवावें तो हम चली। चला ना हो, दुल्हनिया से मिले जा। नाहीं माता जी, परेशान न हो, हम चलत है। और भैया तो ऐसा नाई है जैसे लागत गोरू गोरू चरावत रहे। गोरू ना चरावत रहे माता जी, आलू है खनत रहे। भैया हमरे आएन एकाएक इमरजेंसी में, कहेन चला जो जवन हो भौजी। अच्छा, दामाद जी। हाँ। ओनहु खाना पानी दिक्कत होत होए ना। हाँ, यही नाते। समझत है। यही नाते चला आए। चला भैया, हम ठीक होइ जाब ना, तो हम तब जाए देब, चाहे आया लिया जाया, चाहे हमरा अन पड़ोसी के पहुँचवाए देब। ठीक हो माता जी। जैसन कहा। ठीक हो माता जी। ठीक हम चलत है। खुश रहा भैया, चला। सब बहकाए ना दिगाड़े के खसकाता, नाई ले जात हमरे बिटिया के खटाए के मारे नहीं आवत। बुढ़िया बा हाथी सापन करे धरे जाए हमार बिटिया चिप्स फिप्स काटे तब फगुनाटे ओहर। अरे भैया, आए त गा। भैया, ए भैया। काहे लिया ना आए? बतावत है, रुका 1 मिनट। अरे, वहाँ जाके पानी अरे! अरे, लिया क्या? अरे, रुका, सुन ले महाराज जी, पहले सुन ले। हाँ, बताओ। तोहरे बूढ़ा के तबीयत बहुत बेचारा खराब बा, देखे है। एकदम ऐसे ठेवने ठेवने चलत रहन, बतास के मारी पूरा गोड़ हाथ कमर एकदम फाटा था, एकदम रोवत रहन भैया। कहा भैया जौन हो तोहरे जौन समझ में आवे, हमारी स्थिति देख के लिया जा, या जिन लिया जा। उनका स्थिति देख के भैया हिम्मत ना पड़ी, हिम्मत ना लिया गए। बेचारा वो देखत रहे एकदम हालत खराब रहा उनका। माई, हम तो कहे नखड़ा बनाए गए रे। नखड़ा ना बनाए के माई, इतना नाहीं भगवान करत रे, नाहीं माना करे मान जात, नखड़ा उखड़ा बनाए रहे। सही कहत है। जाए द माई, बहुत हमरे गलती भई होई, जौन ओके अफसोस करत है, माफी उफी मांग लेबो ओसे। हाँ भैया। कहूँ माफी मांग लू माई, गलती होई, हम ना हम बहुत हाथ ओथ जोड़ के बूढ़ा से आए हैं। अच्छा, हाँ। कि जौन गलती होती माफ करो। हाँ। देखा, हमने ससुरारी तक भेज दे। लास्ट में का अब बूढ़ा लास्ट में यो कहेन, "कैसन भैया ऐसे चला आया लोअर गंजी पे?" हम कहे, "जौन है उहे आलू खनत रहे।" अब भैया कहेन, एकाएक चला आए। हाँ, हाँ। हाँ। चल माई, होइ सके मरु मुराई जहीं ते रही से रही चलही खोए। हाँ, हमें लागत लागे देख ले। हाँ, देखता। एक दिन जा अपने बूढ़ा के हम तो कहीं देख ही आवा। चल, समय सुकाल रहे निक तो चला जाब, देख ही आई। देख ही आवा भैया, देखा था हमारा 4 किलो बादाम सदाम महू ले जा। हाँ, हाँ, ले जा, दे दे। हमारा तो गोड़ बतास पकड़ ले है, डोल ना पाए, लेकिन का करी, घेर्राई फेर्राई चलत है हम। चला तब दोनों जने के साथे कह देब, का करे। हाँ। चल माई हट। चला। हे माई हे। का बिटिया? ए माई, आज होइ गल 10 दिन हमें आए ना। अरे अवर होइ गए 10 दिन, का बतिया है? अब त अलुआ हमार खनाए गल होई। तो का भा? स्टोरो में चला गल होई जमा भय बेंगा ओंगा बदे। बुढ़िया स्टोर में जमा करत है। हाँ, सोचा थे दो चार बोरा जमा कर देही खाए बदे। तब तो जुलाई अगस्त में निकार के खूब बढ़िया बढ़िया सब्जी खात होबे तो ना। हाँ, वो सब्जी खाए थे और बेंगवा बदे रखा था ना। जब तोरे आलू हो थोर भिजवाई देवा करी हूँ ना। चले ना पारी जुगाड़ बैठाए कि हरो भेजवाए दे एक आध बोरिया। तब का? ए माई, अब हमें जाए दा जानू, जाए दा, काम हम त, हाँ, काम हम बटूर गल जाए दा। जब काम, हाँ, बटूर गल जाए दा। जा, जब तुम्हें दिक्कत हो चली आवा करा। ठीक बा, जब जब जरूरत होई त आइब ना। हाँ, जा। जाई माई तब? अरे जा, तू कहाँ है? ठीक बा, तब आज हम जात है अपने घरे। ख्याल रखो। अच्छा माई। हाँ। हाँ, जब जब हम आवा करी ना, तनिकी ऐसे देखा देवा करा कि तू परेशान हो, तबे हम चली आइला। का हो अम्मा, ठीक बाटू? हाँ दुलहिन, हाँ। हे अम्मा। का? खुश रहा बहिनी। तोहार माई कैसे बाटिन बिटिया? हम तो बहुत बड़ी गलती किहे, तोहे ना जाए देत रहे, हम ना जानत रहे इतना दशा खराब बा उनकर। नाहीं अम्मा, अब आराम बा। अच्छा, मजे का सेवा उवा करे है, कुल अच्छा। खियाए पियाए है टाइम से, मालिश ओलिश करे है। अब माई डोले लाग बा बढ़िया से। अच्छा। हाँ, अब आराम बा। हम कहीं चली, हमारो कुछ ना भयल हुई, करवाए लेही जल्दी जल्दी, यही के मारे अपन चली आए है। बहुत निक किहू बिटिया, भले चली आऊ पतो। अलुआ खोदाई गल? हाँ दुलहिन, आलू ओलू खोदाई गए, कुल काम होई गए बा। अब अच्छा। खाली ये खाना बनवा खा रहा है बा। ओतना त हम चाहते रहे कि खाना बनवा के बस पड़ा है। का दुलहिन, का कहू? कुछ ना अम्मा, हम कहे आयल होती त हम खोदवाए देले होइत, पर हमारा माई इतनी स्थिति ओकर खराब रहल कि ना आई पाए। चला, कौनो बात ना आइबे, खाना आई गई, काम निपट गया बाटे। चली, पानी उनी पी, पियास लागल। हाँ, हाँ, चला, कम से कम एक रोटी तो देही आई है, एक लोटा पानी देही, इतना आधार हो गया बाटे। The next day. आवा, त हमार गाड़ी के लेट हो जाए, हम निकलत है। नाही, आज तू मत जा। यार, अगर हम परदेस जाब न, कमाब धमाब न, त काम कैसे चले? तनको हमार ख्याल ना करता, बस जाए जाए कहत है। देखत है स्थिति हमार बिगड़ी जात बा, तबो ना जाए के बा तोहे। तो स्थिति बिगड़ी जात है, कमाब धमाब तबे सुधरे, कैसे सुधर जाए? तैं खाली मुँह टेढ़ कई लेबे, कतौ जाए लागब। ठीक। अरे कहाँ दुबई उबई जात है, बम्बई जात है ने? हैं? जब फिर मिस कॉल मार देबे, कौनो बात बताई देबे, आइन जाब। तू घंटा के रास्ता हो जहाजी से। चला ठीक बा, तब जा। बाकी जब फोन कर दी, जुरते आया। हाँ। जहाजिया से उड़ के आया। और जल्दी आया। चल ठीक हो, अबकी सोचत हई ना आइब, तोहूँ के लियाइ चलब। ठीक है, हाँ, सही कहत है, हमहूँ देखे आई बम्बई, बम्बई भी देखे ना आई। हाँ, देख ले ई बहाना। ई है गाँव घर देखत देखत हमार आँख फूट जात बा। कहाँ फूटी रे? एको फूटी उटी ना बा। फूट जाई तबे लिया के चलबा का? त का देखब हई? तू कहू, हम तनिका चेक कइ ले, हम चलत हई अब ना। हाँ जा, बाकी जल्दी आया, फोन 11 करा। बजे के ट्रेन हो, अब तू बकवास जिन कर। ट्रेन से जाबा, जहाज से जाबा? जहाजी से जाबा ना? अरे दिमकवा त का करी, हरदम ट्रेन से जात रहे होती, जहाजी से जात है, निकल ही जात है। ठीक बा। हाँ। चला जात है ना, अब हमहूँ इनके साथे कहियो जाब, बम्बई का लहार लूट के आई, खूब ढेर ढेर सामान मिलल, ले दे के आई हमहूँ। हमहीं झाड़ू मारी तबई मार जाए। हमरे दुलहनिया बाटिन केथऊ में नाई हैं, न झाड़ू के खियाल, न गोबरे के खियाल। ए माई। का? ई कूचा फूचा छोड़। हाँ। चल ऊख काटे है, ताई और भाभी ऊख छील ले। अच्छा, काट दिया, एक कबाहट और बढ़ाया, चला। हाँ, चल फट से छील ले जवन हो, फटाफट ओके पेरे के बा। चला, चल थई छील, ए, बटोल ले देता, कहाँ चल? नहीं, नहीं, चल, छोड़, चल, पहले ऊख छील ले। जवन तू सब करबा ना, उही में काम बा, जवन हम करत रही, तू कुछ कमवा ही नहीं आए रहे। माई, कमवा होई जाए तो जानत है ना, समय चीज हो, चल फट से आओ। जनक कामे खाल त जाने लागा। हे दुलहिन, हे। का अम्मा? चला, हाँ, छोटका बेटवा ऊख काटे बा, चला छोल लिया जाए। ये बुढ़िया एक से एक के काम लेके चली आवत है मेरे मुड़े पे, दिमाग खराब करके रख देता। का भनभनात हऊ दुलहिन? हे अम्मा, हमार ना मुड़वा बहुत तेज पिरात है, चली दवाई खा ली तनकी। अच्छा, चला जल्दी दवाई खाई ले, चला, चला छील लिया जाए। बतावा, घंटन से आई है, हम एतनी ऊख छोली नाय, हमरे दुलहनिया लौटी नाय। और हमार बेटउआ एतना ऊख काट के चला गए, नाय कहे साई और थोड़की काट देई। का हम बताई, हम तो परेशान है इन्हन से, कुल मिला बुझाई रहा हन। दुलहनिया आवत नाय बाटे, एकर हमें जन करेरे बोलावे के परे। अकेले हम केतना छीलब। चली देखी दुलहनिया का करत बा। कहाँ गई? घरे बाहरे लेके हेरत हई, एकर पता ही नाहीं चलत बा। कहा हम दवइया खाए के आवत हई। हाँ माई, ए माई, कौनो जुगाड़ लगौतू ना, त हम चली आई। छीले के ना होत हमें, हमसे ना हो पाई। तू जाना तू कि हम ई कुल ना कर पाई। अरे माई हे, आइ के माई से अपने बतियावत हईन जांगर चोराइ के, कहत हईन हमें बोलाइ ले। अरे राम हो राम, ई तो काम करे से एतना डेरात बा, हरदम जुगाड़ लगावत। हम तो बहुत परेशान है एसे। चलत हई माई के वीडियो बनाइ लेबै, नाहीं बेटवा माने ना। हाँ, हाँ माई, जवन ना अलुआ खने के समैया रहल, जैसे बहाना बनाए रहू ना, वैसे कौनो बहाना बनाए लेतू ना, हम चली अइती, उखियो छीले के ना होत माई। का करी रे, हमसे कुछ होत उत ना खेते में के काम, हमार बुढ़िया पीछे पीछे लाग रहा थे, कैला, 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 हम खेते में काम करे लायक है? इतना गोर गार के है निक के, ऊख फार रही हाथ होत तो गयल, मेकअप कुल खराब होइ जाई हमार। हे माई, कौनो जुगाड़ लगौती माई, चली अइती ना, उखिया उखिया छीले के ना होत हमें। जब गुड़ भेली हो जात, तब चुप मार के आई खाई। और का, तोहू के भेजवा देते का झोला, खाई दबाई के अपन, राबो भेज देब अपन, घोर के रस पीट। अब आगे गर्मी आवत, आलू उबाल के रस पीही दबाई के। हाँ माई, यही के जुगाड़ लगाओ, ई बढ़िया जुगाड़ रही। सही कहलिया, ठीक हम रखत ही। अब माई के वीडियो बनाए लेहे हई, अब बेटवा आए तब देखाई केतना ये नकल लगावत हिन। देखा जे का का कहे हैं, का का बतियाए हैं अपने माई से। इनकर नकल ते वही बेटवा के आगे साबित करब। चला। हाँ, बतावा, हमार पतोह इतना विश्वासघात हमरे साथे करता, ई विश्वास करे ले आए बा? अरे राम हो राम, इतना छल कपट एकरे अंदर भरा बा, हम ना जानत रहे है कि हमरे परिवार हमही से छल कपट करे हो। हे अम्मा। का, का कहत हऊ? हे अम्मा, हमें नैहरे जाए के बा। का करे? हमरे भैया का ना बरच्छा बा। तोहरे भैया के बरच्छा बा? हाँ अम्मा, जाए के बा। कुल हाल तोहई पावत हो। फोन करे रहा भैया ना, बतियाए है, कहा बहिनी तनी जल्दी चली आई, कुल करे धरे के होए। अच्छा, नाही जाए के नाई बा, तोहरे लगे फोन आवत है झूठ फूर, हम तोहार विश्वास मेरे ऊपर खतम होई गे। हे अम्मा, का? अगर तोहरे विश्वास ना है ना, त लाके हम माई के अपने फोन लगा के देती, तू बतियाई ला। ना, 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 हम तोहरे माई से त ना बतियाई, तोहरे माई से बतियाई के तोहसे बतियाई के हम अघाई गई है। हे अम्मा, काहे नाराज होत हऊ? काहे ना नाराज होई? तोहरे बाती के त कवन विश्वास बा? हमरे पास प्रूफ बा झूठ फूरी के तोहरे। कवन प्रूफ रखले हो? देखावत तनी बूढ़ा, बहुत प्रूफ लेके घूमत हऊ। काहे ना झूठ फूर बोलत हऊ? ला देखा आपन प्रूफ। ला, सुना। खाना बनाए लेती ना, हम चलिए थी, उखियो छीले के ना होत माई। देखा, ये आए बेटवा के देखाई तोहार सहूर, कितना तू झूठ फूर बोलत हो। तू ये करत रहू, हाँ? हम खेत में काम करे लायक है? तो का करबू प्रूफ बनाए के हमार? प्रूफ लेके हमार का कइ लेबू तू? काहे ना कइ लेब? ये बेटवा के देखाइब, तोहार सहूर देखे, तब जाने कैसन हमार मेहरारू बा। ना हम तोहसे डराइब, ना तोहरे बेटवा से, ना छोटका बेटवा से, ना तोहरे आदमी से, कोई से हमें डर वर ना लागे बा, जानू, हम जाब तो जाब। अरे बाप रे बाप, तू तो जैसे होइ गई है उ, का करे तू केहू से डराबू? ना डराब हो। पहलवान हऊ ना, काहे डराबू? का कइ लेबू तू हमार? हम जाबे। ए बाप रे बाप, अब तो ये दुनिया ऊपर होइ गई है, अब केहू कहे में नाई बाटिन। जाबू कैसे तू? जाबे, देख लू, देखते रह जबू, हम चली जाबे। एकर मन बड़ा, कहाँ रे? जाबे बूढ़ा, जाबे। का कइ लेबू हमार? रोक सकेलू तो रोक के देखावा, हम जाबे। जबरदस्ती जात हऊ ना, तो जा, आवे के ना भी घरे, उहीं रहू। अब हम घरे में आइबू ना, तो हाथ गोड़ तोड़ देब और तोड़वाई देब, कुछ कइ न लेबू। जा हटा, जा। देख ले तू गोड़ हाथ का तोड़वेबू, हमें जब काम लागत है ना, जब का नहीं घरे। अरे राम रे राम, ये मनबढ़ होइ गई हैं, अपने मन के जइहीं, अपने मन के अइहीं, आ जाए, इन्हें हम घरे में रहइ न देब। इतनी लड़ाकू विमान भई हैं। का माई, तबीयत उबीयत ठीक बा तोर ना? अरे बिटिया, तू चली आओ। हाँ माई, देखा था ना, एक ने एक काम हमार बुढ़िया लगाए रहा था, तिले आलू खोद, तिले ऊख, अब ये समय ऊख कटत बा। चला भले बाटे, तू ऐसे के ऐसे ऐसे चली आवा करा, तोहरा जू बच जाए, हमारो कुछ हमहू संभार देबो। हाँ माई, बुखारो आवता, हम बोले ला, यही बहाने माई के देखू लेबा और अपन जीव। चला बिटिया, तू बहुत दिमागदार हऊ, ऐसे ऐसे भाग भाग आपन जांगर बचाए रहा, बिहान के जब अलगाबू ना तब तोहार जांगर कुल काम करे। सही कहली माई। हाँ। हे माई, हे माई, देख उनकर फोन आवत, उठाई नहीं। बतियाल बहन, बतियाल। हेलो। हेलो चंपा। हाँ। कहाँ है? कहाँ है? यह जानत है माई के तबीयत ना ठीक रहा। अरे। अरे वहीं तोरे लगे हैं, का कह रहत हैं? हाँ, यही हाव माई, हम कहे लवा देखी आई माई के बुखार। हाँ, तो चल छोड़ो के, हम ई कहत रहे ना। हाँ। हम परउँ आवत है। परउँ आवत है, हाँ? हाँ, जवन ते पांच सड़िया कहे रहे, चाइनीज वाला और एम्ब्रॉयडरी मशीन का कढ़ाई वाला, हाँ, हाँ, हाँ। सीक्वेंस जौने में खूब लाग रहा है, चमकौआ। हाँ। पांच ठे लेहे है। पांच ठे ले लेवा, चला। हाँ, और नॉर्मलवो साड़ी तीन ठे लेहे है। अरे बाप, बहुत अच्छा करा। बनारसी लेहे है। दो ठे बनारसी ले आई। हाँ। और जौन गरी बुरादा पता न का का कहत रहत है, काजू, पिस्ता, बादाम। हाँ, हाँ। हाँ, उहो कुल लेहे है, 5 किलो तोके अलगे से। अच्छा। हाँ। अलगे से का कहे के मतलब, औरो कोई के ले ले हुआ का? हाँ, ले आई, माई के अलगे से ले आई, जेठान राम के तोरे अलगे से ले आई, तोर 5 किलो हो, सबसे ज्यादा हो। अच्छा। हाँ, तब उहे हम कहत रहे कि और लहंगवा जौन कहत रहत हैं, हाँ। वो लहंगो ले, डबल ले ले, हम कहे एक फाड़िए तो एक चले तोर। हाँ, एक सबेरे पहनब, एक राती के पहनब। हाँ, तब लेके हम आवत है घरे। घरे का आवत है, बहरिया बाहर चला आवता ससुररिया, तब माई के तोहूँ यही लागे देख लेता, और हम तोरे संगवा चली। नाही, दिमाग हमार जिन खराब करा, नाही त खून। ए, देखा, ऐसे मत करा, जाना, अब घरे चला जाबा, पता नहीं। नकलोलिए फोड़ देई तोहार। अच्छा, रखा फोन, बड़ी रखब न, और सुन। हाँ। कंगन तोके ले है। सोने के ले ले का? लिपस्टिक जवन ना ले है, लक्मी पता न कौन कंपनी हो। हाँ, हाँ, लक्मी। ब्रांडेड। अच्छा। हाँ, उहो ले आई, 6-10 ठे लिपस्टिक ले ले आई तोके। त हम लेके कुल परउँ आवत है, अब ऐसे ज्यादा ना बतियाई। ठीक बा। ठीक है, रखत है। तब बताओ माई, ई त इतना सर सामान लेके आवत हैं, काव करी? हे बिटिया। हाँ। कुल बात छोड़ा, ई बताओ तोहार डिलीवरी में कितनी समय बा? हे माई, 3 महीना और बा। 3 महीने बा बहिनी तोहार डिलीवरी जा, 3 महीने माने कुछ नाई है। और परदेसी तोहरे कमाई धमाई के आवत हन। हाँ माई। और तोहे साड़ी लुगा कपड़ा लेहेन हन, जेठनियो के लेहे हन। हाँ माई। बुढ़िया के लेहे हन। काजुओ बादाम पता लाग लेहे हन, दोनों 5 किलो। पता लाग दोनों मिली मिल के झटक देहेन, तू रामे राम करत रहा। बहिनी धीरे से चली जा, धीरे से चली जा, माई और बिटिया प्यार रहे न, हरदम मिलत रहब, अगर पैसा कौड़ी कुल चीज रहे त। सही कहा थी। हाँ, माई। हमें क्या, हम फिर नकल करा, फिर चली आऊ। बहिनी जानत हू आजकल डिलीवरी में बड़ी सांसत बा। हाँ, माई। रुपया इस लड़किया और जच्चा बच्चा दुनू से ही जात है। सही कहा थी। और तोहरे बाबू कमाई धमाई बा नाय, ठेला दिन पे लगावत हैं, संझक दुई से पावत हैं। सही बा माई। कहाँ से हम तोहे पार करब? जा तोहार डिलीवरी उलीवरी होइ जाए त आराम से आऊ। सही कहा तू माई, एक ले बाऊ पर दमाद आइन हैं, टेंशन ना आए, बेलक लगाए के तोहार सेवा सत्कार करिहैं, हाल पकड़ा। हाँ माई, चलत है माई तब ना। हाँ जा, देर जिन करा तू, तू जा। हाँ, अबे उतर जाइए तो लोग ले हमार बुढ़िया सुनत है, हम लहंगा कहन लिया आवत है। दुई ठे लेके आए हैं। तब धीरे आज हमार जेठनिया के झटक ले। हाँ। हाँ, जल्दी पहुँची। एक आध लुगवा हमहू बिने धइले। हाँ माई, सैंपल का तोके रखे रहा, टेंशन मत ले, बनारसियो के दे दे। केकर जनिक तारे टूरे के न मन कहे। ल द केकर फोन आई है। ई तो पतोहिए खाओ। पहुँचते माई फोनवा का करे करे हैं, जब यहाँ से गइन है त। हेलो। हाँ अम्मा। का हो, का कहत हऊ? हे अम्मा, हमरे भैया के जौन बरछवा रहला ना, हाँ। उ टर गल जानू। तब का भा तब? तब हम आवत हई, उखिया कटल बा, छिलवा उलवाई लेई। नाही, नाही, उखिया छोलाई गे। जा तू अपने माई के सम्हारा, अपने भैया के बरछा सम्हारा। ना अम्मा, बरछवा रहा त का करे अइबे कर, जब टर गल त हम का खाली बैठी आई, अपने घरे का काम धंधा पड़ा बा कई लेही। चुप मारा, जैसे गई है वैसे ही रह ले कुछ दिन। अब यहाँ काम होई गया, उख सुख छिलाए छलाए गई बा, यहाँ टेंशन तू जिन ला, तू अपने नैहर के टेंशन ला। हे अम्मा, आधा रास्ते आ गेले, अब फिरब ना, आवत ही घरे हम। के बोलाए रहा, तू आधे रास्ता आई गयो? जैसे गई रहे वैसे रहा वहीं। हे अम्मा, अपने घरे कोई बोलावत है? अपने घरे का चेत भल त चली आवत है। चेत भल त तब ना चेत रहा, जब कहे उखिए छोला, त बरछा सम्हारे चली गयो, जा सम्हारा वहीं। बस अम्मा, अब ये दुआरिया तर आइ गेली, अब का लौटब, अब उतरत है। उतरत हईन, वाह भाई वाह, लजात नाई हईन, जौने गोड़े गईन वही गोड़े आवत हईन, पता न काउ लेवै। बक, आवई माई, कहत हईन आधे रस्ते आई गई है, हमहू खाई पी के बैठिए है, अही वही हाथे गोड़े उन्हें पठाई। डंडा लेके बैठी है, आज मारब हाथ गोड़ टूट जाए, वही रास्ते लौटी ही। लागत है कि बेटवा फोन कई देहे का ओकरे लगा, तब भागी आओ अम्मा, आ गया अम्मा। का आई गऊ? के बुलाए रहा? कहे रहे फोनवा में ना कि भाई बरछवा टर गल बा। टर गयल बा, टर गया रहा त अपने माई के सम्हारे होतू, का चली आओ? माई के तबीयत ठीक बा। माई के तबीयत ठीक, जैसे आई हो वैसे भागा, ऐसे उठ के जा, जा, यहाँ ना रहा के बा। जा ना, माई के हाथ होत तोड़ जाई। अरे अम्मा। चली जाए ऐसे। भाग जे कहत हई, हट जा हमरा सामने से, एकदम ना देखे चाहत हई। हे अम्मा, चला उखिया छिलवाइ लही अम्मा। तू रहा दुखिया छीले के, जब छीले के रहा तब चली गया उ है। ए बेटवा आई गे। का भैया? करे माई, कैसन डाहत है ये के? तोहसे का बताई? हाँ, बताओ। इतना काम फैले रहा, ऊ कटी रहे, कहे बहिनी जिन जा, जिन जा। अरे कुल जोड़े से न्याय एकदम। भाग। काहे भाग रही? भाग रही है। कहत रही मेरे भैया के बरछा है, गई हो आधे रस्तवा से लौटी आवत है। बरछो बीती के का तोरे भैया? नहीं, टर गले, ऐसे चली आए। अच्छा, बरछो टर, तब का माई, बरछा जब टर के तब का? ये ऐसे ही बहाना करत है। बहाना करत है? ऐसे ही। नहीं, नहीं, हम बहाना कौन बहाना करत है? ऐसे ही एक दाईं कहा कि माई बेराम बा, चली गई बहाना कई के। कैसे पता तोके चला बहाना करत है? अरे राजू, हम वीडियो बनाए है, अपने माई से बतियावत रही। अच्छा। हम वीडियो बनाई के लिया है, तै खोला देखा, देखा हिम बा वीडियो बनाए बा। नहीं, वैसे हम बनाए है। ना, कौनो वीडियो वीडियो ना बा, बुढ़ना झूठ बोलत है। अरे रुक, बहुत पक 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 बोलत बा, लगाई दे माई। हम वीडियो बनाई के रखे है, हमका हमार बेटवन विश्वास करे। बहाना बनाए गई रही अगली बार? बहाना बनाए गई रही। तब ये वाला हो? हाँ, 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 यही है। हाँ माई, अलुआ खने के समैया रहा, जैसे बहाना बनाए रहू ना, वैसे कौनो बहाना बनाए लेतू ना, हम चली अइती, उखियो छीले के ना होत माई। का करी रे? ऊ कटी रही क्या? ऊ कटी रही, सुन। हमार बुढ़िया पीछे पीछे लाग रहा थे, कैला, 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 हम खेत में काम करे लायक है? इतना अच्छा, अच्छा। जौन बरछा बताए के गए रही, मतलब ऊख न छीले के पड़े। ऊख न छीले के पड़े। नहीं, ऐसन कौनो बात नहीं है अम्मा, माफ कर दा, ऐसन ना कर। देख ले, देखा केतना ई हमें चाल पढ़ावत है। ई गा रहा है ले। नहीं, ऐसन गलती ना कर बाबू। अब अगली दाईं यानी जवन गई रही, एकरे माई कहाई, हमरे बतास धरे, अम्मा का चल रहा रे बताओ? अम्मा का चल रहा तोर? ओमे हमार ये चल रहा कि हमें खेत में जाए में डर लागत रहा घामे से। अच्छा, आलू खेते में जास तोके डर लागत रहा? हाँ, बाकी अब ना डराइब, अब पक्का कुल काम करब। ओए, तोर मइयो यानी एक्टिंग करत रही क्या, जवन आए रही भैया के समनवा? माई के माई कहे रहा तब तनी से कह दे रही। देखा? पूरा घर कर एक्टिंग बाज हो। देख ला। हे, अब माफ कर दे। जवने हाथे गोड़े आए हो, वही हाथे गोड़े। नहीं, अरे, चली जाओ। वही हाथे गोड़े चली जाओ। नखरा बनाई। नहीं, नहीं, अब ना जाओ, माफ कर दो, माफ कर दो। अब भैया के बरछो पड़ी ना, तो ना जा। बताओ, आज कथा विदाई है? आज ना हम ही सोचा ना कि तू जौन कुल सामानिया लेके आल हुआ, अम्मा रख लिया, बड़की जेठनिया अम्मा रख ली, तबे चली आए। देखा इनकर कलाबाजी, देख। बरछा खत्म हो गया। हाँ। नहीं, नहीं। यानी नखरा बनाए गई रही। रहे बिदा, जब सुने से कि आवत हन, कुल सामान वामान लेके आवत, फोन कर रहे एकरे लगा। अच्छा। कुल बताए हम आवत है, वही बिदा भागी है। देखा है, देखा कितना हमें परेशान। नहीं है, काम ना बा। नहीं, तू दे दा, जवन जेके लाल हो, कुल दे दा, हम गलती के हो गल, माफ कर दा। गलती होई, गलती, गलती बार बार होए, हैं? नहीं, अब ना गलती होई, अब ना बहाना बनाई, ना बहाना बनाई, ना बहाना बनाई, ना बहाना बनाई, नहीं। अरे मैया, गोड़वा टूट जाए तो कैसे काम करब? जाए दे भैया, जाए दे, जवन केहस, केहस। माफी मांग चल माई से। हाँ, अम्मा, माफ कर दे। गोड़ धर, गोड़ धर माई के। हाँ, माफ कर दे, अम्मा। जा। ऐसन गलती कब करब कर? जा, ऐसन गलती। ऐसन गलती कब्बो ना करब, कान पकड़। हाँ। उठ बैठ पाँच दे, उठ। अरे। पाँच दे, उठ बैठ। पूरा उठ बैठ। पूरा उठ, पूरा फुल। अरे, दुखात बा गोड़वा में। पहले फुल उठ बैठ, पहले फुल उठ बैठ। उठ, उठ बैठ। हमर, उठ बैठ, हमें बहुत परेशान कहे बा। हमें इतना परेशान कइने, बावन कला कइ के नहीं है, उठ बैठ, कहा था ही। उठ बैठ, पाँच दे, उठ बैठ। सही में कति कान पकड़ दी। एक, दो, तीन, चार, 10। हो गया, 10 बार कर लिया। 10 बार होगी तो, हाँ? इतना परेशान तोहर मेहरारू के है, जब काम देखे तब नैहरे भाग जाए, एक बहाना बनाए के। हम पाक गए ये तोहरे मेहरारू से। नहीं माई, आज मारे है ना, सुधरू जाई। हाँ भैया, अरे राम, ऐसन मेहरारू भगवान करें कि हो ना हो। छछन्नी हो एकदम। छछन्नी है। छछन्नी मेहरारू, परेशान परिवार। परिवार, अरे का कहत है।